तो हमने जो आलोक मौर्य से कहा कि बीबी को सर इस कदर चढ़ा रहे क्यों यार, बीबी को सर इस कदर चढ़ा रहे क्यों यार, 100 में 10 ही ठीक हैं, 90 हैं गद्दार। तो हमने आलोक जी से कहा कि अहमक रहो मौर्या, तुम कलयुग मा नेकी कइ बैठो। हाँ। अहमक रहो मौर्या, तुम कलयुग मा नेकी कइ बैठो। सारी जिंदगी केर टेंशन अपने दिमाग पर लइ बैठो। वाह, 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 वाह। सतयुग द्वापर मा जौन किहिन वही दाम दाम भर पाइन हैं। बेचारे राजा हरिश्चंद्र मरघट मा रात बिताइन। वाह, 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 वाह। नेकी कइ कइ मोरध्वज एकलौता लरिका खोइन हैं। कर्णवीर नेकी कइ कइ जिंदगी से हाथ तक धोइन हैं। वाह, वाह, वाह। स्वारथ बस नेकी किहो मौर्य, यहि ते उल्टा फल पाए हो। तुम देखेव ख्वाब करोड़न के, यहि ते यहु कदम उठाए हो। अच्छा। खैर करव ना चिंता तुम, भगवान न्याय करिहैं जरूर। ज्योति जी और दुबे जी का यहु अहंकार तोड़िहैं जरूर। वाह, वाह, वाह। आशिकी परी महंगी इनका, फंसिहैं बेचारे चक्कर मा। ज्योति जी और दुबे जी के होए रहे हैं चर्चे घर घर मा। वाह, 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 वाह। अरमान खाक मा मिल जइहैं, हंसिहैं इनका दुनिया वाले। भा चक्कर कोर्ट कचहरी का, नौकरियों केर परिहैं लाले। वाह, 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 वाह। इतिहास दुबे जी का जहि दिन ज्योति जी के आगे आई, हाँ। नफरत का ज्वालामुखी फटी, टुकड़न मा प्यार बिखर जाई। नफरत का ज्वालामुखी फटी, टुकड़न मा प्यार बिखर जाई। आलोक हाय लागी तुम्हारी, दुनहु जन पैदर होइ जइहैं, ना सर उठाए के चल पइहैं, सबकी नजरन मा गिर जइहैं। आलोक अलप कर्री कटि गई, बचि गयो मीडिया के चक्कर मा। आलोक अलप कर्री कटि गई, बचि गयो मीडिया के चक्कर मा। अच्छा। वरना जिंदा ना बचत्यू तुम, मरे परे मिलत्यू घर मा। वाह, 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 वाह। अबहीं तक इश्क मोहब्बत मा बदनाम रहै लरिका कुंवार। अबहीं तक इश्क मोहब्बत मा बदनाम रहै लरिका कुंवार। अब तौ कइ रहे बियाहे हैं जिनके हैं लरिका चार। वाह, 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 वाह। बीए अगर पास होयो तौ इंटर बीबी लायो तुम। बीए अगर पास होयो तौ इंटर बीबी लायो तुम। भैंसा बरध केर गोई, ना जबरन इंद्र लगायो तुम। वाह, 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 वाह। ना जबरन इंद्र लगायो तुम। धन्यवाद।